दोस्तों, मैं हूं जानिसार और आप देख रहे हैं जानिसार पोएट्री पर अवधी कविताएं। दोस्तों, आज की जो कविता है, ये एक केवल मनोरंजन के लिए है और ये एक कहानी मेरे बाबा हमको सुनाया करते थे, हमें याद थी, तो हमने सोचा क्यों ना अपने दोस्तों को सुना दें। और ये केवल मनोरंजन के लिए है, इसका वास्तविकता से दूर दूर तक कोई लेना देना नहीं है। तो दोस्तों, आप सुनिए और आनंद उठाइए। बिना देर किए चलिए शुरू करते हैं। कुछ दिन पहिले के बात है भइया, रहा एक बिलासपुर गाँव, ऊमा रहत रहा एक लयमार आदमी, लुट्टन रहा उके नाव। और मर्द और मेहरुआ दूनों खाली 420 दिन भर करत रहें, इनका लूटें उनका फूटें, काम रोज वह यही करत रहें। एक दिन भइया गलती से उनके द्वारे एक साधु बाबा आएँ और साधु बाबा अपने साथे एक लाल लाल झोली लाएँ। लुट्टन से बोले साधु बाबा, आज रात हम तोहरेन घरे रुकबे और जइबे काल तक हियाँ से, पूजा पाठ हियें अब करबे। और लुट्टन बोले, ईमा का है महाराज? अब लुट्टन बोले, ईमा का है महाराज? घर अपने समझो, रुक जाओ और पूजा पाठ करो, हियें धूनी रमाओ, होए सबेर तब जाओ। भइया, साधु बाबा झोरा टांग के और लुट्टन के तरुआहे मा लेट गए। और मनई जब देखें साधु बाबा का, दुइ चार जने आए के साधु बाबा के अगल बगल बैठ गए। जब लुट्टन के मेहरुआ सुन पाइस, तो लुट्टन का अंदर बुलवाइस और रोक लिहे हो साधु कइहाँ, अब करो इंतजाम। खूब जोर जोर से लुट्टन का ऊ हड़काइस। और लुट्टन कहिन कि अब का करी, कैसे बाबा का टरकाई, और हैं अतरे आदमी द्वारे बैठे, कौन अब हम तरकीब लगाई। अब दूनों जने खूब लगाइन जुगाड़, तरकीब उनके कौनो नाय लाग। मेहरुआ सोचे कौनो मेर जो साधु बाबा जैती भाग। और यहर साधु बाबा लेटे लेटे भइया खटिया पइहाँ सोचें, आखिर होइ गई है घड़ी भर रात, आखिर खाना पानी कोई काहे न पूछे। और वहर लुट्टन मर्द मेहारू ना बनाइन ना खाइन भइया, वहर लुट्टन मर्द मेहारू ना बनाइन ना खाइन। और आसरा देखते देखत सोए गए बाबा और ना बाबा का वह बुलाइन। उठे सबेरे साधु बाबा सोचिन अब ईके द्वारे से चले जाई। अब उठे सबेरे साधु बाबा सोचिन कि ईके द्वारे से चले जाई और मिले कोई भगवान के भक्त तो ऊके द्वारे भोग लगाई। तो अब साधु बाबा सामान समेटे लागे और झोरी अपन सत्तावे लागे और धरे रहे ऊमा में 500 रुपया, ऊका गिने और तहावे लागे। और जब देखिन लुट्टन साधु बाबा ठेर 500 रुपया, तो वही जुड़ते ललचाई गए। हाथ जोड़ के बाबा से बोले, बिना भोग लगाए अब न जइहो। साधु बाबा के गोड़े मा वही लपटियाई गए। कहिन काल मरिगे रहे एक रिश्तेदार, यही से चूल्हा नाय जला रहा। बहुत अफसोस हमें है कि तू भूखे सोए गयो, तुहें काल खाना हमरे नाय मिला रहा। अब रुको, आज तू हमरे हियाँ घिउ के पूरी तुहें खवाइब, और जौन भवा काल अपराध है हमसे, ऊका क्षमा आज हम करवाइब। और सोचिन साधु बाबा कि जब अतना चिरौरी करत है तो दोपहरे तक रुक जाई। अब सोचिन साधु बाबा कि जब ये अतना चिरौरी करत है तो आज दोपहरे तक रुक जाई, और काल से हम भूखे, पेट भर के खाना हम खाई। अब रुक गए साधु बाबा, यहर मेहरुआ खाना बनावे लाग और लुट्टन दौड़ दौड़ के भइया इंतजाम सब करवावे लाग। अब बड़े प्यार से लुट्टन और उनके मलकिन साधु बाबा का चौका मा बुलवाइन भइया। अब बड़े प्यार से लुट्टन और उनके दुलहिन साधु बाबा का चौका मा बुलवाइन और परस दिहिन पूरी तरकारी और बाबा का पिड़ही पर बैठाइन। और यह मेर देख खातिरदारी साधु बाबा संझा वाली बात भुलाई गए और रात भर जौन कहिन रहा लुट्टन कइहाँ ऊका सोच सोच के शरमाई गए। और बाबा बैठ रहे चौका मइहाँ और झोली अपन बगल मा लटकाए रहे और बड़ा सज्जन है तोहार परिवार, लुट्टन के दुलहिन का बताए रहे। और जैसे तूरिन साधु बाबा पूरी मुँह तक कौर पहुँचाइन, जैसे तूरिन साधु बाबा पूरी और भइया मुँह तक कौर पहुँचाइन, वही साइड लुट्टन घर के अंदर से खूब जोर जोर से हल्ला मचाइन। कहिन कि ई बक्सा मा रखा रहा 500 रुपया, का तू ऊका उठाए हो? रखे रहन ऊका हम बड़े काम से, तू काहे नाय हमसे बताए हो? अब मेहरुआ बोली, हम नाय लीन है भइया। लुट्टन के मेहरुआ बोली, हम नाय लीन है, ना हम बक्सा खोला है। कलिहा तो रखा रहा, का होइगा जब नाय आवा कोई मोहल्ला और टोला है। भइया, लुट्टन बोले, तब का होइगा जब काल से घरे कोई ना आवा, हन काल से हमहिन दुई जने, और की तो आज हम साधु बाबा का हन अपने घर मा पावा। अतना सुन के साधु बाबा कौर अपन वैसे रख दिहिन, और कहाँ फंस गयन हे भगवान, साधु बाबा अपने मन मा कहिन। और लुट्टन फिर बोले कि हमें विश्वास है, लुट्टन फिर बोले कि हमें विश्वास है, बाबा तो पैसा निकार नाय सकत हैं, और जब काल से कोई नाय आवा गवा तो पैसा घर से जाए नाय सकत है। मेहरुआ बोली, जब ना बाबा लिहिन और ना हमहिन 500 रुपया उठावा है, तो 500 रुपया उठावे खातिर रात मा का कौनो भूत शैतान हमरे घरे आवा है? बेरे बेर बाबा से भरवावे हुकारी और कहें कि बाबा, हमें विश्वास है कि पैसा तू बिल्कुल निकार नाय सकत हो, और साधु महात्मा होई के चोरी, हमें विश्वास है कि तू यह मेर बिलाए नाय सकत हो। फिर लुट्टन बोला मेहरुआ से, चुप्पे दइ देउ पैसा, नहीं तो जाए के अब्बे गांव से 10-15 आदमी बुलाए लाइत है और उनके सामने लेबे तलाशी, जो मिल जाई तो हाथ गोड़ तोहार सब तूर देबे, तुहें समझाइत है। और फिर बोले बाबा से लुट्टन भैया, फिर बोले बाबा से लुट्टन, बाबा, हम गांव मा जाइत है और 10-12 भले आदमिन के यहाँ गांव के बुलाए लिहे हम आइत है, और तोहरे ठिर तो निकरी ना 500 रुपया, हम जानित है, तोहरे ठिर तो निकरी ना 500 रुपया, मेहरुए हमार लुकवाए है। लुट्टन बोले कि तोहरे ठिर तो निकरी ना बाबा 500 रुपया, हमें पता है, ई मेहरुए हमार लुकवाए है। अब का बताई तोसे हम साधु बाबा, यही तो हमें बिलवाए है। साधु बाबा बोले, कहूँ ना जाओ, या 500 रुपया लुट्टन भैया तू हमसे लइ ल्यो, और बहुत किहो तू हमार खातिरदारी, अब हमका हियाँ से जाए देओ। अब 500 रुपया थाम के लुट्टन बोले, अब फिर महाराज कब अइहो? अब की तो तोहार कुछ सेवा नाय हम कै पावा, अब फिर तू कब हमरे घर के खाना खइहो? और साधु बाबा बोले कि लुट्टन भैया, तू बहुत किहो सेवा हमार, और ईका हम कब्भो भूल न पइबे। साधु बाबा कहेन कि लुट्टन भैया, बहुत किहो तू सेवा हमार, हम ईका कब्भो भूल न पइबे, और जैसे फिर होई हमरे ठिर 500 रुपया, तैसे हम तोहरे घर का आइबे। जैसे फिर होई हमरे ठिर 500 रुपया, तैसे हम तोहरे घर का आइबे, तैसे हम तोहरे घर का आइबे। दोस्तों, आपको ये कविता कैसी लगी, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और अगर वीडियो पसंद आया तो लाइक करें, नहीं पसंद आया तो डिसलाइक करें, और कुछ ना कुछ कमेंट में ज़रूर लिखते रहें। और अगर अभी आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें। और हम आप जिस व्यक्ति को कॉल कैसे हैं भाई? अरे सर, हम तो बहुत खुश हो गए, आपने कॉल कर दिया। क्यों नहीं करेंगे भाई, जब कोई इतनी मेहनत से लिख देगा। जी सर। तो आपकी पोइट्री हमको इतना पसंद आता है, इतना पसंद आता है कि हम आपको क्या बताएं। इतना अच्छा लगता है आपकी पोइट्री। हम थोड़ा अगर डिप्रेस्ड रहते हैं तो आपकी पोइट्री सुनते ही खुश हो जाते हैं। अरे वाह, क्या बात बताई आपने। अभी तक तो हम सोचते थे कि केवल हंसने के लिए है, अवधी भाषा का प्रचार करने के लिए है, लेकिन अगर डिप्रेशन से लोग ठीक हो रहे हैं तो ये तो बड़ी खुशी की बात है भाई। सर, थोड़ा अगर परेशान हुए और तो लगा लेते हैं, आपकी पोइट्री सुनते रहते हैं, बड़ा मजा आता है। काम भी करते रहते हैं, आपकी पोइट्री भी सुनते रहते हैं। अच्छा, तो कहाँ से बोल रहे हैं आप? सर, मैं रगड़गंज बाजार, बेलसर, गोंडा से बोल रहा हूँ। अच्छा, रगड़गंज बाजार, बेलसर, गोंडा से बोल रहे हैं। जी सर। जी, जहाँ तक हम जानते हैं, आपका नाम अजय है? जी सर, मेरा नाम अजय गुप्ता है। तो फिर से पूरा नाम, पूरा पता बताइए, जिससे हमारे सुनने वाले जान सकें। सर, मेरा नाम अजय कुमार गुप्ता है। जी। और मेरा होलसेल चोकर पशुआहार का, कपिला पशुआहार की एजेंसी मेरे पास में है। जी। और मैं रगड़गंज बेलसर गोंडा का रहने वाला हूँ। जी। और यहाँ हमारे पास में एक पावर हाउस पड़ता है। जी, जी। परसपुर रोड पे, यहीं पे मेरी जो किराने स्टोर की दुकान भी है और कपिला पशुआहार का एजेंसी भी है। जी, तो आपसे बात करके बहुत अच्छा लगा। तो आप ही सुनते हैं हमारा चैनल, शेयर वेयर करते हैं? जी सर, हमारे कई फ्रेंड हैं, उन्होंने भी सब्सक्राइब कर रखा है। तो हम कोशिश करेंगे कि आप भाई ज़्यादा से ज़्यादा लोगों को, हमारा सोचना है कि हमारा जो चैनल है ये अवधी का हर घर में सब्सक्राइब होना चाहिए और उसमें आप हमारी मदद करेंगे। जी सर, सर आपने जैसे ही बोला मैं आपकी आवाज़ तुरंत पहचान गया कि सर ने ही कॉल किया है। वाह, तो मेरे लिए बड़े गर्व की बात है। मैंने मिलाया तो था जिसने सबसे पहले कमेंट किया था इस वीडियो पे, लेकिन संयोग से उनका फ़ोन उठा नहीं, तो मैंने सोचा आप सबसे ऊपर से मिला देते हैं। जी सर, मुझे विश्वास था कि मैंने किया है कमेंट और मैंने भगवान से कहा भी था कि सर प्लीज मेरे पास कॉल कर ही दें। तो बिल्कुल, बिल्कुल, अगर इतने दिल से कोई कुछ कह देता है तो होता ज़रूर है। जी सर। और ये बताइए कि कुछ पढ़ाई लिखाई भी आप करते हैं, करते क्या हैं फिलहाल, हमारे दर्शक जान सकें। जी सर, मेरे पास में चोकर पशुआहार, जो कपिला पशुआहार आता है, जानवरों को जो खिलाते हैं। जी, जी, जी। तो सर, उसकी एजेंसी मेरे पास में है। अच्छा, तो आजकल आप वही एजेंसी चलाते हैं, कहाँ पे चलाते हैं? सर, यही रगड़गंज बाजार में, सुकुलगंज, हाँ, सुकुलगंज में है, पावर हाउस के पास। तो भैया, जितने भी लोग हमारे चाहने वाले सुन रहे हैं, अगर इनकी दुकान जानते हैं अजय जी की, तो ज़रूर जाएं और इनसे मिल लें। हमारे बहुत बड़े प्रशंसक हैं और मैं अपने आप को सौभाग्यशाली समझता हूं कि इनसे मेरी बात हो गई। मैं बहुत प्रसन्न हूं। और ये बताइए कि आगे से आप कैसी कविताएं सुनना चाहते हैं? सर, आपकी जितनी भी कविताएं हैं, मैंने सब सुना है, बहुत लाजवाब कविताएं हैं। और ये जो उधारी वाली है सर, ये बहुत मजा आया सुन के। तो उधारी वाली हम क्या करें, बहुत सारे लोग कहते हैं कि उसको खत्म कर दीजिए, लेकिन मेरे बस में है नहीं भाई। जब कोई पैसा देगा तभी तो खत्म होगा। क्या हुआ, पूरी कहानी जब तक हम नहीं बताएंगे, हम अगर ऐसे कह दें कि पैसा नहीं दिया तब भी मजा नहीं आएगा, पैसा दे दिया तब भी मजा नहीं आएगा। पैसा कितना पापड़ बेलना पड़ा। जी सर, जी सर, जी। तो जितना कविता आगे जा रहा है, उतना ही मजा आ रहा है। तो बहुत बहुत धन्यवाद। और क्या उम्र होगी आपकी? सर, मेरी 24 एज है। अरे वाह, बड़ी खुशी हुई कि मेरी कविताएं कम उम्र के लोग भी सुनते हैं। हम समझते थे कि खाली, मतलब, मेरी कविताएं बुजुर्ग लोग सुनते हैं या उम्रदराज लोग सुनते हैं, लेकिन बड़ी खुशी हुई कि आप लोग अवधी का प्रेम बनाए हैं, चाहे जितना पढ़ लिख गए हैं या कुछ भी हो गया है, लोग कितने भी हाई एजुकेटेड हैं, फिर भी वो मेरी कविताओं को पसंद करते हैं। तो ये तो मेरे लिए बहुत मैंने बीटेक अमृतसर से किया है। अरे वाह! फिर भी मैं, मतलब, इतना अवधी मुझे इतना पसंद है, इतना अच्छा लगता है, और आपने जो कविताएं बनाई, बहुत ही सुंदर बनाई हैं। जी, इसके लिए आपको बहुत बहुत शुक्रिया। और इसलिए कुछ चीजें, जो उधारी वाली कविता है, उसको मुझे सुनने में बड़ा मजा आता है। जी, जी, तो उधारी वाली कविता हफ्ते में एक बार आती रहेगी। उसके अलावा भी आपको बहुत सारी कविताएं अभी, अगर हमारी ज़िंदगी रही तो आप एक से बढ़कर एक कविता सुनते रहेंगे और हर क्षेत्र में। नहीं, नहीं सर, आपकी जिंदगी ईश्वर करे बड़ी लंबी, जिससे आप समाज को ऐसे कविताओं से अवगत कराते रहें और खुश रखें। और कुछ कहना चाहेंगे आप हमारे सुनने वालों के लिए? सर, मैं जितने भी लोग सुन रहे हैं, मैं उन सभी लोगों से निवेदन करना चाहता हूँ कि आपके चैनल को सब्सक्राइब करें और ज्यादा से ज्यादा लोगों तक शेयर करें। तो और ऐसे ही जो अवधी कविता है, उसका एंजॉयमेंट, मजा लेते रहें। तो अजय जी, आपको बहुत बहुत धन्यवाद और ऐसे ही आप हमसे जुड़े रहिए। आपसे बात करके बहुत अच्छा लगा और जो हमारी आपसे बातचीत हुई है वो रिकॉर्ड हो चुकी है। अगर आप अनुमति देंगे तो अगली वाली कविता के साथ इसको हम भेज देंगे, सारे लोग इसको सुन लेंगे। जी सर, बिल्कुल, बिल्कुल, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और मैं चाहता हूँ सर, आपकी जो अगली कविता है उसके साथ में हमारी आपकी जो बातचीत है वो बिल्कुल आए। जी, जी, ज़रूर आएगी। बस जिस तरीके से फ़ोन आया, इस तरीके से आपकी बातचीत भी आएगी और आप यूं ही बढ़ते रहिए, आपका कारोबार चलता रहे, यही मेरी शुभकामना है। और साथ में मेरा वीडियो देखते रहिए और लोगों को सब्सक्राइब करते रहिए। जी सर। ओके, बाय।